रुका, खड़ा हो। अरे यार, हथवा छोड़ दे भैया। मुचका हो तो लावा, खींच दी, सही हो गया क्या? ये ज्यादा लगता है। कहाँ गया यार? ये हमको लगा ना तो जाल बिछाई हुई नहीं रही। कौन है? कहाँ? उनके कौन छान? भौजी के जौन गिरावे के चक्कर में। हाँ। मतलब? बस जीजा, अकेले बैठा। कहाँ गएन? बाटेन, खाना खाए गा हैं प्रताप। बुढ़ऊ कहाँ गएन? बाटेन। पता पाया कुछ? बहुत बड़ी समस्या है। कौन समस्या? अरे वह गिर गया, हाथे टूट गया उनके। तो का करी हम, टूट गया? हमसे देखा यार, उनके चर्चा जिन करा करा, समझ गया? और तुहूँ पे एक बात जौन अटे, उल्टा सीधा बोलत है, और वो रहब्या सादा बोदा, तो वह हियाँ बैठ के घुसुर घुसुर बतलाब्या। नाही जीजा, देखा ऐसा है, वो ज्यादा पिया दे रहे, थोड़ा दिमाग काम कम करत है। काम कम करत है। और हम देखा आपका कबो बदतमीजी करे? कबो, कबो नहीं करे। जब जैसे ज्यादा थोड़ा सा दिमाग सेंस में नहीं रहत ना पिए के बाद। सेंस में ना रहत, वह देखत ही ना, ओस रहबे त उबे जीजा जीजा करबे, और ओकरे बाद जौन ते कहबे, एस कह दे, बोस कह दे। अरे नहीं यार जीजा, ऐसा बात नहीं है सब यार, ई सब ऐसा काम ना करा करा, हम ऐसा कबो नहीं बोले यही होश में। अब वो बात दूसर या दिमाग काम ना करे तो भाई मुँह से निकल जाए। कहा था ही बहुत समस्या हो गया इनका, यही पर से टूट गया। तो का, तो लाई जा अस्पताल, अस्पताल चढ़वाउते ना प्लास्टर उलास्टर। अरे कहाँ गए तोरे भैया, कहा तई ना दिखात आए, हमका लाई चले का तो डॉक्टर के दिखावे, ना ही हथवा ही जौन हटे कटावे के न पड़ गया, हम ये जात ही। का लात हा? बहुत पिरात आई जान ला, ई हरदी तेल बांधे ही जौन हटे, ठीक है। हम कहत है तोका अँखिया से देखात ना रहा, अँखिया फूट गया रही, जो अगुआ तेल अड़ान रहा, तो बगल से अउते। अरे, ई तेलवा अड़ाए के रहन, हम कहत ही, पहले ही बताओ कि हाँ, तेल के अड़ाए रहन, हम कहत ही डगरिया मा। तेल अड़ार रहा, चाहे नून अड़ार रहा, तोका देख के चले के चाही ना, अँखिया के तो धई के आवत रहा का, चौंके रहा तो। अरे, अउते रहे, ऊपरा देखत रहे, निचवा ना देखत रहे। ऊपरा का देखत रहा, पानी बरसत रहा है। अरे, लाई चल के तो ई बहुत यो दर्द करता है, ई सब लागा, जो हम लाई चल के तो कहत ही। वही मुरहा, चुप मारे रहा। अरे, हो। आ, एक कट्टी चवन्नी ना है ना घरे में, कहाँ से लेके चली, कहाँ से दवाई कराई? पहिले रहन है ना, कुछ करता रहा हा। जब से तनिक माई के भुई का लैले हा, तब से तू तो जान ले कि राजा भर हाथ है भदई के, कौनो कमवा करबे नहीं करते हा। अरे तू ही तो मना करे रहू, तू ही तो कहू खेत बारी जिन बोवा, हाँ? हम अपने मन से करे रहे, तू ही कहू का होए खेते बारी में, आए? भाई, खेते बारी में बोझ देत रहे, जौना खाए के जात रहत रहन, बेचतो रहे, लेकिन तोरे वजह से कुछ बोऊ ना दू, कुछ करऊ ना देत गया। दुनिया आलू सालू लगाए दीस, मुला तोका कुछ देखाबे नहीं करत, का आलूया हम लगाए, ओकर तू करते। अरे आलूया का, आलूया जब से देखे गए, लावे बिया के, देखत क्या ही हालत हुई है, हमार जौन अटल नहीं चल के तो दवैया कराओ ना, हाथवा तो अब तन पर ये का मतलब है, ये का पैसा कौड़ी है ना, ढेर के चल्ला जी, समझे कि नहीं, हम कतौ ना लग जात दिखावे सुनावे तो। अब टूट गया तो टूट गया का भाई, अब बने, बने ना, दवाई कराए से ना बन जाए। ये इतना दर्द हमरे सह ना जाता, जानती है कि नहीं? वैसे तू कुछ करत धरत अब ना रहा है, तो का वैसे, वैसे टूटे रहे तबे ठीक है, हम तो कहत ही। मतलब हाँ, जरूरत ना है ना अब। कौनो जरूरत अब तोहका ना, अब तू बेकार हा। हाँ? कौनो तिरियक ना रह गया हा। अम्मा, जरूरते ना रह गया हो। नाही, अब बैठ के ऐसे चुप मारे रह, बैठे रहा करा, मुँह ना बंद के तनी के, चिल्लावा कम करा। अरे, दर्द से तो तड़पत ही, मरत ही, लेकिन तू 1 मिनट दवाई यार, एक खुराक अच्छा, वो हमरे हरदी लाग जाई। दीदी से कहत रहे, कहीं पैसे ना है बा। हाँ? पैसे नहीं बा उनके लगे। काहे का? काहे के पैसा ना है? अब कहत ही हम कहे तो अब उनके ऊपर से ऐसे हो गया, अब सीधे नहीं होता है। एक चीज हमरे ई ना समझ में आवत। औरो लाग है कुल उनके। हाँ। कहाँ तू देखे? हाँ, हम तो, हमहिन तो गए हैं। ये पहुँचा रहे हैं। टूट गया है बावाँ हथवा। हथवा? इनके सर तो पैसा ना है, उनके पलस्तर ना। अब हाँ, ये बतावा, हाथ टूटा है, हम हरदी उर्दी लगाए हैं, ये टूटा है। कहो। हाँ, बताओ तो ही हम करे, उहे चोट वाली जौन बावन ना आवत, अरे जौन पेड़वा पे चढ़ा था, चोट का, हाँ, हाँ। जौन दर्दिया खींचत, उहे हेरे करे, पौके नहीं भे। हाँ। हरजोर? हाँ, हाँ, हरजोर, उहे बावर होकर बोले थे। हाँ। उहे हमके पिसवाए तनी लगवा दी, कुछ दर्द कम हो तो फिर अरे तो का लग जावे, प्लास्टर चढ़वावे। नहीं, सही है, ऐसे, आ जौन तोहरे बहनिया हुआ है, वो तो बहुत लंबी लंबी बहावत है। ऐसे इनके खरखुदवे दवाई करा बस। का कहा था? अरे मतलब आयुर्वेदिक का ई सब बहुत फायदा करा। अरे यार, आयुर्वेदिक बाप दादा कइ के मर गए, लेकिन अब समय बदल गया है। अब उनसे दीदी से कहे हमके जौन धरे होते, कहती हमें लगे भैया कुछ ना, ना पैसा। अब जानता जीजा, हम ऐसे समाज सेवा में ऐसे एमुर ओमुर। नहीं, नहीं, तू तो समाज सेवा में बहुत बड़ा सेवा। हाँ। आपन भुलान परा रही थे, जहाँ भाई अब हमें लगे पैसा तो है नहीं, जानते यार भाई, हम हाजिर रही। हाँ, एकत मानब। हाँ, लेकिन अब पैसा नहीं जे आवे। जहाँ जा, जेकरे खिए जा, जे बोलावे तो कहू, तोहार पूरी खर्चा वाहन करे। ना ही और चाहे जहाँ लिया के जाए आवे, तब तो तू तैयार रहबे। ना ही, ऐसा नहीं है। ऐसा नहीं है जीजा। अबहीं ना है ना। बात है, पीता ना, छोड़ दे, है ना? कबो कभार ऐसे, कबो कभार। सुने और परमानेंट ना पीत हम रोज वाले में। जा देखा, उनका दवाई सवाई कराए दिया। कहा थे कुछ उधार मान ला, अगर जरूरत पड़ी तो दे दिया, प्लास्टर वो चढ़वा दी। के ले, के ले? अरे मान ला, हम ही ले लेब, लौटा नहीं, तोका हम उधार देबे नहीं करब। अब ना कहीं जाबे घरे, हमका खूब कहाँ जा हियाँ आया है। तोहका उधार ना देब भैया। उनका? हैं? उनका? उनका हम कथा बारे देई? जे हमार अनभल ताका, जे हमका चितई न जाए हो, हमका दुनो परानी के तो मारन जो नटे एकदम से ऊ कह कह कि निकर जाए, निकर जाए, और वह हम उधार देबे, हमार भाई हन हो। अरे मतलब हमरे जिम्मेदारी हमका दे देना। तो आ कवन जिम्मेदारी? तू खुदे कहा था कि हम तो समाज सेवा में लाग रही था। खुदे जिम्मेदार ना है तो है कौन जिम्मेदारी? अब तू सोच लिया। कहा चलबे ना फिर? अब वहीं कुछ दूसर है, अब वहीं कुछ दूसर हो गई है तनी। कहा तहाँ चल, हम कथा बरे जाई यार। जाए फिर लिया जाए उनका। अरे यार, चाहे लिया जा, चाहे उखड़ पड़े, हमसे का लेना देना है। वो दिखाई नहीं, इसे पहने हुए हैं, इनके खर्चा है। कुछ ना, ना, जे बहुत रंगाई के चलते हैं, उनके कुछ राहत वाहत ना आए। यही सहूरे भाग्य में है, वो हाँ, सही है। तब तू सोचा, क्यों रहे? कै रोज भाई हियाँ ही आए, देख ले। अब ये इनका सोच ले, हाथ टूट है ना, ओका समझ गठिया आई है, तो ऐसे नहीं रही सारा जीवन। जाए दे, का करे? यही बाएं हाथ से हमका हियाँ कहन कि उठा, निकरा, कब जाएगा घरे। उहे बावां हाथ गा ना। दे रहा भगवान खिया अंधेर ना। हाँ, तो बस। अरे, हम कहा थे, अब तो राजा न होई हम। कुछ न भया, अब हमका कमाए, तोका खियावे परे, कुछ न भया, अब तू हमारे। बाबू, इतना, इतना। कहा था, ये माची नहीं, मोहन भाई के गंडवा नहीं, तो कपाल से का जान ले, हाँ, हरदम मल्लात रहत है। अरे बाबू, हमके काहे इतना सतावत किया? आदत खराब हो गया है, कुछ नहीं। का बा जीजा? बहुत पिरात है, लेकिन तो वही करा दे। गत रहे यार, वह हर जोड़ हेरा जो उठे बमरिया हमके पीस के लगवा दी, कुछ जो नटे कम हो जात। कुछ लावा पीस के लगा दी, कुछ पीस के पिया दे, बहुत चल्लात है। भैया, तो ले चलता वहाँ, हमको दिखा देते, निकाल जाए ना। तो हो जीजा, हम ही ना समझ पाओ तो ये तेलवा यार के अड़ाई से। ये चीज ये हम कब दिन से तीन बार पूछे और बढ़िया ऐसे एकदम लीपा पोता, एकदम सरकावा है, जइया केहू पैर धरे तुरंत धड़ाक के गिरे। हम कहत ही इनका दई झरुक नातिक नहीं चिता पर आँखिया इनका फूट गए रही, बह गए रही, हम कहत ही। का करे हो कि उतर हम देख के उतर। अरे रस्तवा तू है यहाँ है। अब बतावा हम पैर वहाँ से बताओ, एक मतलब हम पिछुआरी की आई घर में। दीवार कूद के आवे। अरे तो डगर के तू है बनी है, वही किया, वही के तेलवा आखिर अड़ाई की अड़ाई मान लिया। उ कहत ही तेलवा भैया हम ही अड़ाई रहे। अड़ाए रहे ना, वही मोटकी बरी, जौन तोन फुलाई के चलत ये है ना, हम सोचे कि बहुत सोचत यहाँ बेटवा हुई जाए, बेटवा हुई जाए ना, एम्बुलेंस पे बैठ के ना हम सोचे लत के जाती। हाँ। ए चक्कर में। मुला एनसी दे झरुक नाती से हम परेशान है, हम एका का करी, हम नहीं समझ पावत है। एक चीज जाना चक्कर में देखे था भैया। दीदी, एक चीज जाना तू, ये दूसरे गड्ढा खोदत ना, ऊपर वाले ओकरे खातिर कुआं खोदे रहा थी। तेल तू अड़ाऊ, क्या देखा? ए, वैसे है ये यहाँ, इनका दिखावे नहीं करत, और बचाए की आवे चाही। हाँ, अच्छा, तेल अड़ावा तू गिरा, ये देख, देख के आवे। अरे हमार दवाई ये भैया करवा दे, निकाल जाए ना, कोनो मतलब नहीं तो यहाँ हाथ है ना रह गया, अब एक काम लंगड़ा करा। सब गाँव वाले कहीं। चला हमरे जेबन जौन 10, 20, 40, 50 आहे, हाँ। चला बाजार, चला तोका कुछ दवाई देवा दी, कुछ सुई लगवा दी जौन। हाँ, दर्दिया बहुत भैया होता उहे दर्द की गोली, एक टिकिया वाली लावा, उहे खियावा, बस दवाई करे के पैसा ना आया है। हम वही कर्जा काढ़े ना जाब, बतावत हा। अरे तही प्लास्टर व्लास्टर चढ़वा दे तू ये। प्लास्टर नहीं भाई, सब चढ़वा दे। अरे सूजन आया है, कुछ पैसा की व्यवस्था करे, इनका चढ़वा दी, नहीं इसे टेढ़ हो जाए हथवा। अब हमारा काम ना जानता भैया। सूजन न आई, मोटात हावे कैती से। देखा था, तोरे बहन कैसे बोलती हैं, अम्मा काम है, घर में ना है ना। तो ये कुछ पहन ले आवा, चली बाजार, जाना, तोका कुछ दवाई दवाई। तो जिन लिया चलते बा, का अरे मतलब चलबे है? ना तो सुइया कैसे लागे? आ तू चौंके जिन, अब बता देत ही हम। अपने पिया, इनका जिन पियाया। ए भगवान, तोहका तुहे पियइन के लागिया। हाँ। वो कहाँ तहाँ ओका नहीं देखतिया। ए सोचतिया है। बस वो पियइन जाता। ए सोचतिया है, दहिजरू नाती कम जात न महाराज लौटियो तो काम साफ साफ बताई देत है। जब दहिजरू नाती देखाते ही नहीं तो का करी हम तोका रख के? हमरा ई नहीं समझ में आवत। देख ले। सोचत तो वही मर जा। वाह देख, ए राम। जब एको कामे लाए नहीं यहाँ, ई ना जानत रहे, पगलान कुकुर भूकत रही है। इतना ना जानत रहे, हमका कष्ट पड़े। कष्ट जब अखिया देख के ना चलबे तो बहुत कष्ट आए, समझे? हम लेते ही चला तू हमारे साथ दवाई के। हाँ, जा दवाई तू, आ चौंके जिन अब। आ जात ही, दर्द देख लाई ले, रख के ना 10-20 रुपया। हाँ, ये नान पैसवा घर में कहत है, जात है कि नहीं जा? इतनी स्थिति खराब हो गई है राम। वही लायक है ये, है स्थिति खराब हो लाई तू। जब देख के ना चलबे, इहे हाल हुई। हाँ? इनके खेत ओत बा कुछ के वहाँ मालिक? 7-8 बीघा भूमि रही ही, मुश्किल से हम जानते ही 1-1.5 बीघा बची होई। बस। सब बेच डाइस। अरे त का का ना लेहेन, बुलेट लेहेन, स्कूटर तब चलती रही, स्कूटर लेहेन। शौकीन हा लेकिन। अब कौनो शौक ना है ना, अब तो एक दूसरे के मुँह लखत रहत हन, केहू खियाए देत, केहू पियाए देत। वही खान पिए तक बा। मतलब। तब त इहे एक आखिर फोन की त कई दिन से आया है, परा हाँ, जात ना है ना। गदेला उदेला ना आया ना, उन्होंने जिंदगी हम तो कहा। मेहरारू भाग गए, एक ठे कोरवा में बेटवा रहा है। हाँ। कहत है, सनके नहीं, हमारी कालिन से एकदम पहाटत है राटी। हटाई का, भरा पर हाँ, गोड़ हाथ तोरे यहाँ, का अब करिए। देखा बाबा, कहे यहाँ जे जौन आटे फरत है, उझरत है, हैं? जे चढ़ा है, उतरा है। एनहू सबे कब सीमा पार कर चुका हाँ, अति करे से। ये समझा? जान ले कि जान परत रहन की राय न देइए। हाँ। कहाँ तक हटिया? घरे वही केहू जनाई उनका हो, मेहमान। हाँ। रोक लेन हमका। अच्छा, वो पहलवा आवत होत रहन ना, तो उन्हों नेवता हकारी मिलत रहन, बड़ा व्यवहार रहा इनका। वह या। लेकिन अब चले ना आ पाऊँ। वह आवत तो वहाँ। अरे अउबे यार, कहा तही? तू तो घुसुर ज्यादा निकला ही ना पाउते नहीं। हाँ, हम करते। ले आकर टी-शर्ट वही से पहन ले। अरे ना, ना, ना। हाँ, अरे गंदा है। ना, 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 ना। अगर पहिन ली, दाग लाग गा, तो हमका घरे न रह देंगे, तोका बता देते ही। हाँ। अरे तो ऐसे चल नहीं, हम ऐसे चलबे, कौनो दिक्कत ना है ना। ओकर रख देना, दाग लाग के हम घरे न रह देंगे। हाय राम हो। यह दिन देखे के पड़े। पकड़े के ना पड़े? चला, आज ही चलता ही। बिछुए में टूट है का यार? पकड़े के ना पड़े? आराम से चलते हैं। हेलो। हाँ। जय राम। जय राम। देख लिया जाते बाजार इनका। तानी के? हाँ। तानी के लिया जाए। मतलब सुई लगवा दी तनी के। पिरात है बहुत। यहाँ यार बड़ा। अरे यार, रहा था, अरे यार, अरे यार, अब भाई ताजी चोट है, सीधा होए। रुका, खड़ा हो आप। अरे यार, हथवा छोड़ दे भैया। ए, हो ना, पकड़ के खड़ा हो। तू यार छोड़ा उनका, चाहे जौन करे, तोका का मतलब है? अरे, हम आराम से करो। ज्यादा लग गया। हमा पलस्तर फलस्तर चढ़ावे के ते सबे अंग्रेजी के है यहाँ हमा। धीरे। तू बैठा यार, बियान ये का चार गाड़ी है भाई, तू सुन बिया। अरे यार, छुआ जिन। तू यार चार गाड़ी है भाई, जानता है वो भाई, देखे ना। अरे उनसे ना मतलब है हमको उनसे। अरे हो जान निकल गई हमारा तो। ए, टूटा हो। ढेर का मतलब उतना नहीं देखता था। अरे यार। एक्सरे करे यहाँ बता दिए ढेर टूटा। सुना, लई जाए के भले हमसे ना बोल चाल यह बहन भाई, इनका लई जाए के पलस्तर चढ़वाए दे और सही हो जाए, प्लेट प्लेट ला दे। ए, हियाँ ज्यादा लगता है भाई। कहाँ आ गया यार? ये हमका लागत ना सोच, हियाँ जो ना ऊपर गया। ए, आई हमारा देखा, ई चीज देखा भैया। ओए, चाचा, इनका देखा, एमन करबे? अरे भैया, राजा, तू मिला लो, वैसे फर्क तोका लागत है ना, ए, हाथ से मिला लो। हाँ, तो जा, चल, बच, बच। अच्छा, चला, चल, बच गया इनका अगर मुझको। अरे, चुप मारा, वो दुश्मन, दुश्मन करता है, हम तू ओकरे अच्छे बरे करता है, बैठ जा। ये दुश्मन है, अबे समझाता है। समझा? देखिया? ज्यादा लग गया है, पकड़े पिरात। पिरात का हम लागत ज्यादा अगर उस लागत। वैसे मुचका होत लावा, हींच दी, सही होइ गया। वह कहन घुमची जरिए, हैं? लेकिन अपन रंग उहै बा ओकर। जैसे कहा थी ना, रस्सी जर गए लेकिन ऐंठन ना आएगा, तो इनका ऐंठन अबे ना आएगा है। न जाबा, कहाँ लिया जाता है इनका? का जनी कहाँ लिया जाता, हम पूछत ही यार। अरवा तो हम पैसा वैसा मार करत रही, पैसा ना है, कहाँ इनका लिया जाता है बिना पैसे के दवाई होए? बस खबरदार, खबरदार, अरे यार, ज्यादा आओ, ज्यादा आओ। बाय, बहुत। अरे हम देख ना कहत ही बस। यही रोवत के जाता है भैया। हथवा ई जौन आ टूट गया है। जौन गिरा रहा है। हाँ, दरुइया पी के जौन गिरा रहे हैं नहीं। अच्छा। तो टूट गया है तो हम हरदी बांधे यहाँ। हाँ। और का कहा तू, हम चाहे कि इनका पलस्तर फलस्तर चढ़वाए दे। हाँ, का हरदी बांधे ठीक होए। टूट ऊट हो तो जाए प्लेट उलेट चढ़वाए दे। लाठी किस चीज है, लापरवाही करी, लास्ट में ऐसे रही हुई। तो ऐसे रह जाए फिर। ई तो कहा हम हल्का सुकरे सोझियावत रहे। ई मेहरारू हम जानत ही नाश कइ दे, इनका विनाश न कइ देत कहू। ठीक है, करे जैसे हम कके हैं वैसे है ना हो कहू। हाँ, जा खाए ले, कब्बे से लखत रही। पैसा वैसा ना न किए भाई, पलस्तर चढ़वाए ले। जा चाहे जौन करे उनसे, अब हमका तो का करे के है? मुँह ना तो जा बा, भाई हम। मुँह ना तो है। हाँ, मुँह तो जा, जा खाए ले, तबहिने कहत रही हूँ। आज है। का जरूरत है हमका तो का? इनके से देखे कहिस कि दुश्मन है तू सबे। सोझे कहिस ना, ई एकरे तनिक दरेग ना लागती, चला अब हमका, हमरे साथे ऐसे बा है। लेकिन कहे यहाँ पापी के जैसत जैसत पाप मोटात है ना। हाँ, तो वह कहानी शुरू बा। हाँ, तब वो लेकिन और मिल गया है। हाँ, हाँ, अरे। बहुत आगे हैं। ये जान ले, जैसे होए यहाँ, वैसे होए यहाँ। जौन इनका मेहरारू है, ये जान ले कि जैसे इनका अगर न खा ली तो काया। हाँ, तो उहे चलते बा इनके कहानिये ना। और हमें कुछ कहे के ना है। तो बाबा? हाँ, कहा थे हम जावइयो रे घरे मेहमान। जाबे? हाँ। अब वो युवा हम जानते रहे कि मान ले कुछ बोलते हैं तो हम रहबे बे, लेकिन अब कहाँ चलाइए, अब तो टूट टाट गया। हाँ, अब कुछ नहीं कर पाएंगे। चला घर देखबे। जात हुआ जा बाबा। हाँ। और देखा जैसे होए फिर हम, वो तो अब आई हुई है ना। हाँ, तो गवा हुई। हाँ, तो फोन फान कइ तोका संदेश दे दीन जाए। अच्छा, ठीक है। ठीक है? हाँ, हम जौन अटे निकरब, और जौन अटे नाई घर जाई देखी, नाई तो मार ले, कुकुर बिलारी के खोद देते सब। ना, कइयो दिन होइ गया। हाँ। चला जैसे होए फिर। झगड़ा लड़ाई नहीं करा, समझा था ना पूरी बात। हाँ, केहू कुछ नहीं कह सकते। कह ना सकते। हाँ, मतलब कि अरे, ये भरम का है यार, केहू कुछ ना कह सकते। इनका बुढ़ापा सब जान के करते ना, ते गदेला सर भी जा रहा थे ना एकदम। कहा थे हम मही जौन गदेला उदेला जिन फालतू बात करा करा। मान इतनी बात या कि मान ले खेत बोवा है, वही कैसे रास्ता लगावत है, तो खराब लागत है। अरे, उ समय ना रह गया, उ सब ठीक है, प्रेम से कहा जाए, तू तउआ ही हाँ। गदेला अहन कौनो मार देंगे तो का करबे? अच्छा, ठीक है, हम चलता ही। अच्छा, चलो। सुना, हम का कहता ही? हाँ। अब जाकर जौन अटे कटवा देब केहू जुगाड़ कइके, अवाय तो रखवा दे। कहाँ? हाँ। वही कटवा देब केहू व्यवस्था कराई। झखरवा कहाँ धरबे? बैरी के पेड़ आई और मारो को कटवा दे। धरबे कहाँ ओका? खेतवा में। कौनी कहीं जाइए सब? आवा जा, जौनी जाए के रोड बनाओ की जाइए, खेतवा के जाइए हमरे इनके। केहू के बोआवे कटावे के देखा, ई सब फालतू काम जिन करा उहे। अच्छा ठीक आटे, फिर जाते, लेकिन केहू बोलिए तो भाई देखा, हम बोला बमती रहा, इस न खेते पैसा लगाए। चली फिर आए। चला, अच्छा ठीक है। अब चला आया हो। का बताऊं? मजे झगड़े हुए वहाँ। बहुत, हाँ, ई जान ला, आए दिन कौनो ही ज्यादा होएगा देला, इनका असल, हाँ, जान थिन के चिढ़ा थिन, वह आगे दिल में चिढ़ा। बात पर रोज कहिए फलाने के बेटवा का मार डाव भी भा, हमसे जाए न पइहे का भवा। अरे भाई, अब गाँव ठीक है, छोड़, का करे के है? ए, चैन के नींद सोवत यहाँ। ओकर हाथ टूट बाटे त नाही, चैन के नींद सोवत यहाँ। त कथा चल्लात या का करी, हम टूट है तो। जब दिन रात सरापत रहबो त और का होए, हाथ गोड़ टूटबे करी। हमारा सरापे टूट गया। जब दिन रात गुण के ना कहबू। हम का करे ही? ओकर इलाज करावा, ओकर पलस्तर चढ़वावा। अरे हमका तू देहे बाटू, चली हम इलाज कराई, जा तू नहीं महतारी, अउ करा। और खेतवा लिहेउ, गहनवा लिहेउ, अब तोहरा रुपया ना है ना, उड़नी भवानी आइ गई। तोहार गहना गुरिया सब खतम होइ गयो, अब धरे ना। अरे ऐसा गोड़ा नहीं है कि हम जगाए रहे तू लीप दियो। अब बोलो जिन, ढेर नहीं तो उल्टा सीधा वही मुँहे सुनबू, बता देत ही। तोरे हवा बेटवा पतवा हाथ जातू नहीं, कितना बड़े हियाँ आए बाटू अब। हमार एक ठी होय कि दुइ ठी होय, ई तोहार तौ कुता सब। जब ज्यादा मयानी है तो मैं ज्यादा भैया कराऊ तू ना। ओए, अबे और लेबू? हमका ना चाही तोहार कुछ। अब का लेबू? अब तो ये हमार खोखला जुबा। जो ना बाटी, का लेबू? जो ना बाटी फुलाई के वारिस बनवावत यहाँ ना, उनका देत यहाँ, अब तो ज्यादा आवा। काहे तोहरा छर छर लागत बा? हमका वारिस ना होय, तोहरा तरवा चाट नहीं। त का ले हियाँ आइन बाटू, जा उहीं रहा उन्हन के लगा। हमार बेटवा या, हमार गहना लेउ, हमार खेत लेउ, ओकर दवाई करावा। जा गहना गुरिया बेटवा आपे सब लइ जा, हमका केहू से ना मतलब, समझो कि नहीं? अरे हाँ। हियाँ होता है, आय? भैया, ये सुख क नींद सोवत यहाँ चिचियात बा। अरे जाए जा, उनके का चक्कर में परी है, चला हम कहीं का आवा हो। हाँ तो जा, हम बहुत कहत है, जाए का ले आए हैं वो अखिया कगवा आए ना। आए, आए तो हबै। का के है ही? सब जानत है, आप कहवावा जिन। जौन तू कुल घर जानता करत है ना, खुदे सब जानता है। जौन करती है, खुदा चुप मार के चला जा बस, नहीं ठीक ना होए, बता देते ही हम। आया हियाँ कहानी बतावत है। आवा, जब जानती है तो उनके मुँहे लागे का जरूरत है? लिही तो धन धर्म सब। अरे लिही बा। उनसे बहस करती हैं। सोझा लड़ाई कौने बात पे भाई? हम कहे कि तोहरे सुख क नींद आवत है, तू सोवत है, ओकर अलस्तर पलस्तर ना चढ़वाऊ तू। आए तो हिंजा चढ़वाई दे, कहे कि हम चढ़वाई दे, दे दे। का जरूरत है उनका उ करे क्या? खेत लेहस, गहना लेहस, एकरे कहत या सब सफा होइ गया, सब चुक गया। या वहीं जात रहे नहीं लिया के ना, लिया नहीं जौन आटे खाली पूछन तुम्हें बतावत रहे तो का तबही। बड़ी माया है बेटवा, जा तुम कराई दे। आ एक बेटवा का फूली यहाँ, वारिस के बारे में मरत रहू, अब ले आओ वारिस। इनके जलनिये ऐसे जरत यहाँ, जरत यहाँ। वह सब तो आवत है अखिया कगवा और का आवत है। वो पता ना है का है, जिन जाग जा। का मतलब है ओकरे लगे? काहे दुल्हन के देखे का होलरी देखे हमरे रंज लाग। दुल्हन के भैया तकलीफ बा। खिसियान, हाँ, खिसियान यहाँ माला ठेलिन ने का करबो बुढ़ापा आदमी। कैसे ठेल देंगे? अब हम उनका दांत भीतर ही कहिए। जाए दो, उनके अपनी ऐसी तैसी में का भा उनका? हाँ, तकलीफ होलरी यहाँ। हाँ। हाँ। अच्छा। देखे रहा रात बिरात गाड़ी ओड़ी वाले कौनो के सहेजे रहा। यही गाँव में जौन बोलेरो वाले हैं, नहीं सहेज ना देते। हाँ, हाँ। उनका बता दे, माल। टेम्पू वम्पू जी ले जाए, झटका लागत अरे है। नहीं। ना, टेम्पू ना। मैं फोन करा 108, कितना? अरे, वो एम्बुलेंस तो आ ही सकत है, लेकिन जौन चीज हमा मिल जाए ना, ऐसे ना मिले। हाँ। तो हमा है तो हाँ, तुरंत सुनवाई हो। अच्छा, एक चीज और करे, इनहु के बोलेरो सहेजे रहे, मान ले, हाँ। ना आ गए, नहीं तो एम्बुलेंस तो आ ही जाए। हाँ। नहीं, ठीक है, कौनो बात नहीं ना। ठीक। हम कहा तही उनके सब एक चक्कर में तू जिन कर देखा कैसे अरे बोली मारा, कहन तब दुश्मन। समझा? ऐसा तो आदमी का हाँ, हमने देखा। आराम से। बहुत सही चीज होता है, लेकिन अब घरे में। हम ही बाकी सब काम। ई यहाँ तो भाई करे, छोटकऊ ना पियत रहन ना, बराबर लेके। औलाद यहाँ नहीं देखा देख जाता। आराम बात हो गया ना? आराम नहीं है। क्या देखबे हो? हाँ? दवाई दवाई दे, हाँ। सुई लगवाए, दवाई दवाई और का बहुत सही है, दवाई रहे ना, तो एकदम से सही हो जाइए एकदम। बिल्कुल सही होई है। सारी बीमारी ये इनके डील पे खेले लागे अगर ये चीज रहा। हाँ, हाँ, हाँ। सारी बीमारी दूर भाग गई है, जान ही नहीं पाया तू हमका। ऐसे हमरे लगे जौन जौन दवाई है ना, आज सुई लगवाई, बिहान देखिए इनका। उनको पता है। आप पूछा, आप उनको पता है जो होता है। आप सही हो। हाँ, का होता है? ए, अब इनका सही होइए, कहा था तनिक दवाइया दे दे हो, बुआ छोटकई। कौन का करी? यह वाली दवाइया उन्हों दे ना देते। कौन का कह दे जी, आज तो बात करता हूँ। हाँ। अरे जाल बिछाई हुई नहीं रही। कौन का? का बा? उनके कौन छान? भौजी के जौन डेटा गिरावल चक्कर में। हाँ। मतलब? आवा, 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 बैठा। भौजी गिरावल चक्कर में जानता है। ए, आवा। अरे मेरे बैठ, बैठ, बैठ। गिरा दे, ताकि भौजी गिर हाँ। हाँ। ए, इनाम? अरे, झूठ बोलता। हम बतावत ही, हमार बहिन है यार, हम शराबी है, इनके सबके बात की विश्वास जिन करा। अच्छा भैया। माई, भैया। नहीं। जानता फुफ्फा? माई, ए? आप इनसे सब मतलब। ए, तोहार तरफ आया। ए, शराबी है, झूठ बोलता। सुना पहले, झूठ नहीं, सही लिख के सारी बतिये झूठ बोला। लिख ले कागज पे, झूठ निकल जाए, पेशाब बहुत सही है बात। के पेशाबिया करे? हम मोछ मुड़ा दे रहे, सही बात सुना पहले। हाँ। पूरे जाल बिछाए रहे। के? हमरे मेहरारू, हाँ। हमरे मेहरारू मत जी, बड़की दीदी की आए रही, मैं डेहरी लगे। बड़की दीदी गिरावे खातिर। ताकि उनके लड़की खराब हो जाए। हाँ। लेकिन इनाम पाए। भगवान। भौजी के बचाव के चक्कर में हम नहीं बोलिए। ग्रह पाइए नहीं आप। ग्रह हम ले ली भौजी पूरा उनके ग्रह पाइए। उनके ग्रह तू हाँ, तो गए। भौजी ग्रह हमरे हाथ में आई है। झूठ नहीं है। भौजी ग्रह न आई। अरे झूठ बोल। तो हाँ, सब एक पाप आ। चाहे पाप का, चाहे पुण्य का, जौन बात सही है, सही है। वो तेल गिराए रही, उनके गिराए खातिर। ये सब लेकिन हम सब बाजार गए, हम सब लौट के आए, हम सब अपन तनी तनी मतलब रहे, हम लौट के चले गए उमर एक नंबर ही में। अरे तब तक धड़ाक धुड़क धड़ाक हुई है। पूरा एकदम भीज गया। वो अपने मुँह बताए सी, ठीक है? ये बताइए। वो मैं भीज गया। हाँ, अपने मुँह बताया। तोका बता देते हैं हम। जान ले। जा, पिलई ये सू हूँ करता हाँ। अरे यार। तोका देखो विश्वास नहीं पड़ता है। हम तोका बता दें, हम अपने आँखी देखे काने सुने ही। हमरे मेहरारू कहत रही खुदे हमसे। नहीं, का कहत रही? का कहत रही? कहीं जो ना थे। चला घरे। हम तेल हम गिरावे, भौजी गिरावे के चक्कर में रहे, लेकिन तू जब गिर गई जाए के, अल्लाह ये लोग नतियो, मर काहे ना जाता, हम तो कहत नहीं। तो सही बात रही। अब मैं काम ना है ना वो। तो तू रस्ता में तेल गिराऊ, हाँ? हमरे मेहरारू गिरे बरे को ओकर लड़किया खराब हो जाए, धन्य हो लक्ष्मी, मारत यह एकदम से लीपत चली जात है। अरे तू दूसरे करत यह, तोहरे अगवा उतरा, तोहरे भतरा का हथवा गोड़वा टूटा है। अरे बिना करा झूठ बोलत बा सब। हाँ, ऐसे ही बोलत या। अपने बोले तो बोले रहू कि हम गिरे। अच्छा, चला घरे बस। झूठ जिन बोला तोका बता देती, बताओ ना रहू। एक बात तू सही बोलत है, हरदम पिया करा दारू। अंगनवा में हम हमेशा सही बोली गया, हमरे बात के विश्वास नहीं करा। कौनो बात ना है ना। यहू बतावत हाँ। सही चीज बतावत। अरे बड़का झूठ बोलत है, दाई झरा। के बड़कऊ तोर, के छोटकऊ? और सुने। तै हमसे बात जिन कही। ई जा, हम कहे तेल के डब्बा कहाँ से आए? कहा दिया जी, भैया मैं मुँह बिगाड़ रहा, ठोके खा दिया है। इतना बड़ा तेल एक डब्बा के ठोके तेल, हैं? ये लीप गई है। इनका वह हमहू कहे कहाँ से काहे बरे पलस्तरवा नहीं चढ़वावत? अब चढ़वाओ। पैसा ना घरे में। पैसा ना बा? पैसा ना है ना? पैसा 10 रुपये तक के ना घरे में। हरदी तेल तो लगावत ही। आजा बाबा केतना मर गए हरदी तेल लगाई के। और का? हरदी तेल से निकाल जाए। हाँ, तेनहुक दिन दूर ना आया तो का बता दी तो कल लग गई, जा, जा। तेनहुक दिन दूर ना आया, आजा बाबा के लगे, एहू जल्दी न जाई। जानता भैया। हाँ? अब ठीक हो कि ना हो, पैसा का करबे? ठीक है, होई। ठीक हो, कौनो मतलब, तोहे सब जैसे पृथ्वी के बोझ है, जा, जा, इनका लिया जा, यहाँ। अब भाई, वहावत यहाँ हमारे मलकिन, वह देखा भाई, वो और चार बात सुनाई। चला जा। जानता है, हमरे जेब में मस्त 55 रुपये रही, इनके दवाई कराए। होता है। 55 के दवाई कराए तो वहाँ। जा, जा। चलो। भौजी दूरी रहना। के यार, भौजी का? हाँ, तो जा, जा, जा। ए भौजी। के भाई भौजी, हम तो दुश्मन यही जा भैया। भौजी, तो हाथ दुख तकलीफ या हाथ में ले। नहीं, हम तो तकलीफ ले ले भाई। ले हाथ आओ, लेहन तो दुख तक। चल। दिन भुला ना गए। चला। का बा? जौन हथवा में बा, तोहरे बिना भरा हम सब। ए, तेल अड़ाए रही ही, तोहका गिरे बरे, तू रस्ता बरस्ता गिर जा, और गिर जा जना सब खराब हो जा। हाँ, तो एक बार तू हमका हियाँ लिया के ऊपर भैया नहीं, वही रही। सुनबू, अरे तो भगवान के घरे देर या अंधेर नान भैया, वह गिरन तो हथवा टूट गया ना। टूट गया तो लेकिन का करेंगे, बैठा है। हम बैठा है अपने तो पे, हाँ। उठा के भैया, भैया ना। अरे जाए दे, खुदे वो भैया वाला। वह दुइनो यही सरवा बहनोइयो बताएन, कहेन हम, वो कहत, हाँ, हमारी दीदी गिराए रही तेलवा, कहत, हमार मेहररुआ, भौजी गरह रही, उ गरह हम लाई ली। हाँ, इनके काटे में अगर कट गया ना, जब भगवान हमका जान दो, हाँ। देवे के लिए तो छोड़ लेंगे हमारे। कुछ ना, जाए दे अब। इनसे सबसे भैया दूरी बनाए, ये कुछ नहीं। मिले चाहता है, मिले के ना बता। मिले के ना, आ तू होशियार रहू, कौनो भी आना जाना कुल देख ताक के आऊ जाऊ, काहे घर एक कया, काहे बिना ये कुछ भी घाट कर सकत है। अउ का, इनके जाने भैया, नहीं रहन, हमका दुरियात रहन जैसे कुकुर। अरे, अब वहीं जातक कहन, कहन दुश्मन है तू सब। सुन ले। हाँ। तू प्रताप, बुआ के साथे अपने हमेशा रह। हाँ, चला, चल दे, चला बुआ। जा। तू दाई झरुक नाती हुआँ बिलात रहे बैठ के, मारे सब गुड़ माटी कइ देहा। हाँ, और का? बिना मतलब के बकतही करत हा, हुआँ बैठ के सबके हूँ। चला ना, गुस्से लागत है अब हमरे दोनों जने के ऊपर। चला। अरे। चला, ये चला। दूसरे के दुआरवा तू का ले जात है? जब तोका रोकी था, ओकरे दुआरे जिन जा, तू का ले जात है? हमका एका बतावा। देखा? झटक झुटक देव लाग तो जाबे करे, चौंका बरे, जब तोरा सुधि रहत है, भले पिराए। अरे, ई बताओ भैया, हमका ई मार दवैया है का? हमका सही सही बताइ दे। हाँ। तबे तेलवा गिराए तोका मारे के रहन, तबे जो। तू भैया ठीक से रहा, नहीं होश में रहा, एकदम बता देता रहे, सीधा चला जा अपने घरे। यहाँ हमरे घरे जरूरत ना तोहार। हम बिल्कुल ना रहबे तोरे घरे, बिल्कुल ना रहबे। अपने जी अपने दवाई वाई करा दी तो। राम तोड़ तार रास्ता में मारी और दे। जौन होई गयो, ओका छोड़ा, पहले ये बताओ, इनका इलाज कैसे होई? पैसा की व्यवस्था करा। पैसा कौड़ी हमरा ना आया है। तो एक काम कर, फिर तोरे पास जमीन ही है, वो बेचा। बेन डावा जमीन, बेचा, पहले हम आपे एक ठी हार बनवाई, तो ओकरे बाद दूसर काम होई। बचवा, बचवा के माँ दवाइया करा देते, जमीनिया का हो, जब हम रहबे न करब, तो का करब, एक सब रख के? तो पहले दवाई बाद में कराई है, पहले अपन हार बनवाई है। पहले हमका हार के जरूरत है, जौन जरूरत अब उहे माई वाला बिकाबो करे, बता देते हैं, जौन देहे बाटी। हार कहा थई, अब बना रात का आज में कितना हार बन जाए रे, ते पगला क्या का है? जब तोका अँखिया देखाबे न करत, बना रह के का करबे हम तोका, ई हमरे नहीं समझ में आवत है। हमका कहाँ ना देखाता, अंधरा जाई। तो तू हुआँ फाट काहे परे, अंधरा ना जा। ई का होता है? अरे, अरे, अरे यार, देखा तई सुजनिया कुछ पची कि नहीं? इनका रहा दे भैया, इनका चुप मार के पसरा रहा दे। आ तू दुआरे क्यों के लुकुर लुकुर करके जिन जावा करा। भैया, हम तो कहते ही जमीनिया भैया बेचा, हमार इलाज हो जा भैया, हम चलते ही ग्राहक सेट करे हम। सेट करा के, सेट करा। गाहकी हेर ले, हम तैयार है, भियान चल के माई वाला भूमि लिख देबे। आपे ना लिखब। काहे का? नहीं, पहले माई वाला बिके ना। अरे, पहले तू अपने बेच ले आया, पहले तो सही बा, ओकरे बाद जो मन का काम। अच्छा, हमका तू भाषण जिन दे, हमका सिखावा जिन, जानता है कि नहीं? तोका का जरूरत रही ओकरे घर जाए के, जौन बक्कत बाटे ते लड़ाए रहे हैं? पहली चीज ई बात जान ले, हम जौन बोली जान ले, ये करबे बस, और कुछो नहीं। सच्ची बात रहत, हमरे उ चुभत रहत। हाँ, बड़ा नीक है ना? हाँ। यह सहूरा जौन मेहरारू चली गए, रड़ा पखे वत। हमका वो जिंदगी मंजूर है। हाँ, मंजूर है। ना हो तू ना, अगर दूसरे गड्ढा न खोदतू ना, तो आज हम गिरित ना। सीधी बात है। हाँ, नहीं, सब करा दरसावा, भाई, हाँ, जैसे करम रहे, ओके फल मिले वैसे। भोगत है आज हम। तू दू जने बड़ा नीक है ना, ही पसरा दूनो जने। लेटा आराम से, आराम से लेटा। अरे नहीं जाती, भोगत है ना, था जितना मोह जलवा रहा रे, जा दे, जा दे। आराम से। हाँ। धरे आगू जब हम नमकीन, नमकीन। कोई ना, ना। जाए तो हिमा होती है। सुख की दुकानी पर से आवत है।